आज हम सबना गांव में अपने पैतृक निवास पे है और हमरे सामने बैठा हैं बाबूजी। बाबूजी बीडीओ के पद से रिटायर भए हैं। कै साल होइ गए रिटायर भए? 29 साल। 29 साल पहले बीडीओ से, जो ब्लॉक डेवलपमेंट अफसर होते हैं, खंड विकास अधिकारी, उस पद से ये रिटायर भए रहे हैं। तो इनके पास एक लंबा उम्र के तजुर्बा है कि तब गांव कैसे रहा, तब समाज कैसे रहा, तब के मनई कैसे रहे, सबके मनई के सोच कैसे रही। ये सब बात पर हम चाहित है कि ओमा झांक के देख जाए वह जमाना में, वह समाज में। तो जब आपन पहुँच बहुत दूर तक ना होत, तो कही जात है बुजुर्गन के कान्हे पे लड़का बैठ के दूर तक देख लेते हैं। तो आज ऐसे हम बुजुर्गन के कान्हे पे बैठ के वह जमाना में झांके चाहित है आप सबके साथ। तो बाबूजी, आप बतावें कि आप तो एक लंबी उम्र देखे हैं और वह जमाना, वो जमाना तब रहा जब बीमारी रही तमाम, और जब बीमारी होत रही तो बीमारी के इलाज के रूप में कवन इलाज कही जाए, काहे से कि एलोपैथी के डॉक्टर, तथाकथित अंग्रेजी डॉक्टर जौन अब हैं, पहले इतना स्वास्थ्य वाली सुविधा तब ना रही। अगर केउ रहबो किन तो जहाँ तक हमें याद आवत है, शहर में रहा होए और हियाँ टाउन वगैरह में रहा होए। बहुत दूर दूर भैया शहर में डॉक्टर रहत रहे और अगल बगल के बाजार में ई आयुर्वेद के डॉक्टर भी कुछ कुछ रहते थे, लेकिन बहुत कम उपलब्ध होत रहेन। तो भैया, यहाँ वैद रहत रहेन, वैद गांव में रहें तो कौनो बीमारी होए तो वैद बाबा के हियाँ चला जाएं तो नुस्खा बताए दें, ई कैदा, ऊ कैदा। अरे, यही खरे पतवार में तो सारी दवाई भरी बा। अच्छा, हर्बल मेडिसिन जौने का आप सब कहते हैं। कहूँ नीम के सीका बतावें, कहूँ सहजने के पाती बतावें, कहूँ कुछ बतावें, कहूँ कुछ बतावें। और भैया, यही कुल से, हाँ, होइ जात रहा फायदा। तो काढ़ा बतावें। जब ई होए, का नाम कि मलेरिया जौने कहत है, जूड़ी बुखार। तो जूड़ी बुखार में काढ़ा ओहुम बतावें कि ई काढ़ा पिया तो ठीक होइ जाबा। वैसे बहुत जुगतिउ कही जात रही। बीमारी में पहले तो मनई झाड़ फूँक करावे। अच्छा, मतलब, कहे के मतलब ये है कि जब ई तथाकथित पाश्चात्य वाला चिकित्सा विधा ना रही है के इलाज करे के साधन ना रहा, तो अपने, मतलब, आपन वाला जौन देसी इलाज रहा, भारतीय चिकित्सा पद्धति रही आयुर्वेद, हाँ। तो ओकर कुछ जानकार जौन है उपलब्ध रहत रहे गांव गांव में। हाँ। और वह तरीका से काढ़ा, क्वाथ और लेह और तमाम तरह के इलाज वही से कई जात रहा। भस्म है तमाम। अच्छा, तो ई तो होइ गए इलाज के एक तरीका ई है जौन कि आयुर्वेद से है। और दूसर कौन तरीका रहा जौने से करत रहे? अगर डॉक्टर से, काहे से बात ई होत है कि अगर इलाज होत होत फायदा ना होत बा, तो मनई के विश्वास उतर जात है, तो कहूँ और भागत है। तो और भागे के जगह को तो एलोपैथ तब रहा ना है, तो कहाँ जात रहे? वह साइड जौन बा, झाड़ फूँक पे ज्यादा विश्वास करत रहे। पहले केउ बीमार होए तो पहले झाड़े फूँक करावें, झाड़ फूँक में ना ठीक होए तबे जात रहिन बाहर। और झाड़ फूँक के लिए ओझा रहत रहिन, ओझा आवे देखें, कहें भूत लाग बा, भयंबर लाग बा, और घर के देवता रिसियान हइन, ई करा, ऊ करा, दुनिया भर के तिकड़म बतावत रहेन। और ओका किहे से कबो कबो फायदो होइ जात रहा है। इहो बात बा, जब फायदा होइ जाए तो हम विश्वास होइ जाए। हाँ, हमहू के याद आवत है, जब छोट के रहे तो केहू के पेट झरे या कुछ होइ जाए तो कहे जा फलाने के यहाँ के भभूत झरवा लावा। हाँ। नजर झरवा दा, नजर लाग गए बा। नजर लाग गए बा, टोना लाग गए बा, तो उ सब होत रहा। यहाँ तक कि सांप जो काटे, तो ये साइड की ना अस्पताल में थोड़े का दौड़ा जात रहा। गाँव में रहेन झाड़ फूँक वाले, तुरंते बुलावा जाए, "हाँ, फलाना के बुला लाओ भैया।" साँपे के मंत्र से जहर उतारे वाले। हाँ। अच्छा। तो वो आवें और का नाम झारे लागे। पहले तो ओके उ करत रहेन कवन साँप या काटे बा, तो जगह जगह सरसों के 15-20 ठौर चौरा धरें, छोट छोट। चौरा मतलब ढेरी लगाए दें। ढेरी लगाए दें। और हाथ ओके धरावें, तो जौनी ढेरी पे जाए, कहे, "यह साँप या काटे बायन है।" मतलब हम समझाइत है, पहले के एक टर्म इस्तेमाल कइल जात रहा, कूड़ चलाउब। हाँ, हाँ। कूड़ चलाउब वही होत रहा। कहा थे कूड़, हाँ। तो ओसे वे तय कइ लेत रहे कि साँप जौन काटे है, वो जहरीला है कि जहर विहीन है। हाँ। तो ओकरी खातिर ढेरी रखी जात रही तमाम सरसों के, और ओका पहले से तय कइ जात रहा, अगर ये ढेरी पे जाए तो ये सढ़िया है, ये ढेरी पे जाए तो कोबरा है, ये ढेरी पे जाए तो धामिन है, तो सब ढेरी पे निश्चित कइ जात रहा। हाँ। एकरे बाद वो ढेरी के सामने जौन विक्टिम रहा, जेका साँप काटे बा, उ आपन दोनों हाथ धरे और जौन मंतरिया रहे, वह सरसों पढ़ पढ़ उनके ऊपर फेंकें। फेंकें सरसों। हाँ। और फिर उनके हाथ में गति होए, मूवमेंट होए लागे और जौने ढेरी की ओर जाए, तो वही से पता चलत रहा साँप जौन काटे बा, वो विषधर होए कि बिना विष वाला है। तो अगर मान ला बिना विष वाला काटे बा, तब का होत रहा? वो का कोनो जरूरते ना पड़ते, झाड़ फूँक के वैसे ठीक हो जाए थोड़ी देर। अच्छा, मतलब फिर ऊपर मंत्र ना चलाई जाता? हाँ। अच्छा। लेकिन अगर जहरीला है भैया, हाँ। अरे तो मंत्र पढ़त रहेन और वहमा लहर आवे। हम देखे है यही गाँव में एक ठी कलवा नाम का लड़की रही और झुलरी आए रही झारे। अच्छा, आपके सामने की बात हुए? हाँ। हाँ। तो ऐसा ही झुलरी आएन और मंत्र पढ़े लागिन, तो ओकरे कहे, "कहाँ काटे, कैसे काटे?" कहे, "हमारी पीठ पे हाथ धइ दे रहे हैं।" ओ छोलत रहे, खुरपा से छोलत रहे। और ओकरे बाद बड़े जोर से चिल्लाए कि "फेटार!" और भैया उठ के खड़ी हुई जाए, चार जने ओका दबोचे रहे, हाँ। लेकिन तब उठ के खड़ी हुई जाए। मतलब छोटक लड़की। 8-10 साल के बिटिया बिटिनी जौन है, हाँ। सब तमाम जौन उनका दबाए रहे, हाँ, हाँ। वो ओकरे बावजूदो खड़ी हो जात रही। हाँ, बिल्कुल खड़ी हो जाए। तो यही से सबका और विश्वास पड़त रहा भैया कि मंत्र है, हाँ। तो मंत्रवा तो है ये है बहुत। तो लहर के जौन बात बतावत रहा, लहर के मतलब जहर। कुछ देर बाद लहर आवत रही। लहर के मतलब जहर। हाँ, कुछ देर के बाद जब खड़ी हुई जाए, पहले बोलबे न करे, मंत्र फूँका करे, जब लहर आवे तब बोले, अब बोले तो कहा थे उतनी लहर आवत रही जितना पुरान साँप रहे। अच्छा। उतनी लहर आ जाए तब फिर वो अच्छा हो जाए। अच्छा, लहर कैसे का, हम कबो कबो जब साँप मरा देखे, ई सब ओकर लहर गिनत रहे, कै लहर बा, ओका पेट उल्टा करके देखे, तमाम धारी पड़त रही, हाँ। तो वह तो लहर ना रही? हो सकत वह रहा हो भैया, हाँ। हमें मालूम ना है बा। अच्छा। हाँ। तो मतलब कितना जहर ओकरे अंदर बाटे, उ लहर से पता चलत रही कितनी लहर उतरी, हाँ, कितनी बाकी बा। हाँ। मतलब कितना जहर उतरा, कितना बाकी बा। हाँ, और का। अच्छा, कबो ऐसनो होत रहा कि पूरा जहर वो सब ना उतार पाए और मरीज मर गए? ऐसा होत रहा होए, हमरी नजर में तो यस कहूँ आए ना है। हाँ। सब झार के अच्छा कइ देत रहेन। हमरे पड़ोसो में है, एक ठे हमार काकी लागत रही, उन्हों काटे रहा, उनके दो तीन दाँव काटे। सांप? हाँ। हाँ, हाँ। वैसे पानी भरे आवे और राही में नाबदान पड़त रहा और ठंडा रहे गर्मी उर्मी में, तो वहीं सांप रहे, गोड़ पर जाए, कुछ होए काट ले, तो ठीक हो जाए। तो ऐसे सुनाई पड़त है कि बहुत सांप जिद्दन काटत हैं। अच्छा। हाँ। जिद्दन के मतलब कइयो सांप का ऐसन मान्यता है, कहा कुछ कहत हैं कि वो बदला लेत है। बदला लेत हैं। हाँ, तो अगर दुई नाग रहत हैं घर में, एक के मार दे तो अकवा जौन है काट ले, मतलब बदला लेत है। हाँ, एक बात बा, ये सब कहत हैं कि आँख पलक ना झपत उनके, पलक ना होत। सांपे के पलक ना होत। और उनकी आँखी में जो आकृति बन जात है, शकल बनत है, वो मिटत ना मरे के बादो। मतलब कैमरा की ना एकदम फोटो बरकरार रहत है। हाँ, हाँ। तो वह जब उसका जोड़ा आके देखा केका के के मारे बा। ओकरे आँखी में ओकर चित्र दिखाई देता। हाँ, तब ओकरे पीछे उ पड़ जात है। साँपो के साथे साथ बीछू के भैया ये हाल रही। अच्छा, बीछू के मंत्र होत रहा। हाँ, एक साल हमरे घर मा माना कि माई का बिच्छी मार दिहिस। अब दोनों गोड़े मा। अब बागी चिल्लाए भैया, अब हमहू परेशान होइ गयन कि काव कीन जाए। तो हमरे पड़ोस में एक ठी रहत रहा प्रभु नाम के, तो ओका बोलाइ गए, तो ओकरे हियाँ एक जोगी टिका रहा। तो जोगिया कहे, "चला, हमहू चलत हई भैया, हमहू देखी।" तो जोगिया आए के उ साँपे के बड़ा भारी बीछी के जानकार रहा। तो लाए, आए भैया, और का जानी का उहे झारिस, प्रभु ना झारेन। अच्छा, प्रभुओ के मंत्र आवत रहा। हाँ, तो अइसन झार दिहिस कि उनके भैया दुइनो गोड़े के झनकब तक चला गया। और तुरंत ही वो चले लागी। अब ऐसे तो इतना बड़ा विश्वास जम गए कि कहे लायक ना है। तो ऐसे भैया विश्वासो जमत है। हाँ, तो जब बीछी मारे तो विष उतरे के बादो हथवा में झनझनाहट होत है। हाँ, उहो उतरी तो गई। उनके झनझनाहटो खतम हो गई। हाँ, हाँ। अच्छा, कमाल। तब वह जोगी के बहुत बाद में हेरे लागेन कि मिले ओसे सीखा जाए मंत्र, लेकिन वो मिला ना है फिर। अच्छा, गायब हो गए।